मादरचोद बा, हमें कमजोर समझे का रे? पकड़ा। अरे, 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 मादरचोद। अरे, मादरचोद। चली देखी, कुल गेहूं जौन बाटे, कुल पक गवा बाटे, गाय गोरू कुल खाए जात हैं। हट, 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 हट। लड़का जवन हन मादरचोद, नहीं, न कहीं जाई, कम से कम खेते कियारी में देखी, है ना? हट, हट। चली कुल कह के पतोहिया कहीं लड़कवन का, नहीं तो देखा तो कुल गेहूं एकदम सत्यानाश होइ जाता कहीं। हट, हट। तब मोदी सरकार भेजे रहन रुपया 2000, कैसो बढ़िया जौन बाटे हमके एदमा खेती बढ़िया होए। और उहो देखत है कुल गाय गोरू नुकसान कइन आवत हन। हैं, मोदी अस रहा बेचारू योजना 2000 भेज दे रहन, बड़ा मौके पे काम आए रहा। हट, हट, हट। चली बेटवा पतोहन के लिया पहले कटवाए ले, नहीं तो इहो कुल खराब हो जाए। चली भैया। तो राम राम। हरे राम, राम, राम। कितना करत रहे, लेकिन बुढ़वा कोढ़िया ना, एक कमाई भर रहा था, दिन भर गरियौते रहा था। चला घसिया काट ले, भैंसिया खाई ले। ये ना है किरहाऊ, और कुकुर के नहीं, ये लुकलुकात रही दिन भर, ना कहीं आए काम कराए ले रही। और बूढ़ा उनका बोलबो न करी, तब मनई बढ़ाए हैं टहरे। जब सोए खोए, खाए खोए, कुकुर के नाई मुंह बनाए कहीं खाए ले ही, सोए जाए। अब संझा खाना न बनाऊ, अपन बनाए खात जाही, नदी गाड़े लोगन। ए बताऊ, घास रात काटे के? का बुढ़ऊ, तू चला था? खेत का नुकसान होता, चल पहले गेहूं कटवाए ले। हाँ? जा अपन काटा, हम काटा फाटब ना, देखत है का करत अरे है का खाबू कटबू ने तो? का खाबू, कहाँ के मदद करुआ? जा ओकर टहरावत है ना, जा। कहाँ फोन दे, कहाँ बा मदद से? जा टहरावत है, लगाइल फोन। टहरावत है। खेती भर नुकसान हो जाए, तो दिया वो बिचलबू का नहीं है, लिया देबू। बढ़ा है मन। अरे, बुलाओ, कहाँ मदद छुटा, बुलाओ, ड्रामा खत्म, मारी 20 गोजे में। समझ में आ जाई के। कुल नुकसान हो जाए के भरे। चल लगा दे। रुका, रुका, अच्छा लगावत है। हेलो, का हो, कहाँ बाटा? अरे, का ये बुढ़वा पी के पगलान बा, हमहू गरियावत तोहू के। जल्दी से आवा, नहीं तुम चली जाब नैहरे। फिर तो आके ले सोबा। हाँ, जल्दी से आवा। का कहेस? कहाँ से ना आवत है कोई? हाँ, तो ठीक बा, आवे तो मादरचोद के पहले पूछी कहाँ रहा। मैं जानत है, न कटा रहे, केहू के जेकर आरी बगले कट जाए, तो ट्रैक्टर आए, केकरे में से आए? हैं? तो ओरे ली हो, तो कहीं बीच में ले ली। अरे, जहाँ मिला वहीं ले, काम नहीं है, ले क्या है का? जहाँ बाटे वहीं ले हमने। अरे, तो चार भाई है, अपने चारों भाइयों ने बीच में कह दी होता। हाँ, तो भैया कैसे बीच में कह दे? बड़ा हम है, बीच में कैसे कुल कह दे? जहाँ हम बा, वही साथ हम नहीं बाटम ने। तो अपन जोता बोआ। जोता बोआ का? कहाँ पर पहले आवे तो पूछी हम। जा कटवावा, हम जाब नैहरे अब। नैहरे का जाबे? नैहरे जाबे, अउबे ना का फिर? नैहरे जाब, हमरे नैहरे काटे के बा। नैहरे काटे के पहले यहाँ के देखबे कि नैहरे के देखबे? पहले नैहरे काटब, तब ही काटब। पहले यहाँ जहाँ बाटे वहाँ के देख। गुचलबू तो यहाँ। चला देखी तो हमार बाऊ का गड़बड़ात हन। अरे देखा तो हमरे मेहरारू के मारत पीटत हन। अब का बताई, हम तो इनसे परेशान होइ गया है। का बाबू का चिल्लात है? अरे कहाँ रहे रे? हाँ? कहाँ रहे? अरे हम कहाँ रहे, ताश खेले। ताश खेलबा बुजुर्ग के यहाँ देखत है, कुल गेहूं खराब होता है, कुल गोर चुआ कुल जौन बाटे नुकसान करता है। देखा कब से, हाँ। कब से हम घास काटत है, कहाँ से चल गेहूं काट। कहो, अतना घामे का, सही हो जा, बस समझे ना। अतना घामे से गेहूं कटाई बा? भाई, मैं तुम कहाँ से आए? कहाँ घुसल बा? इतना घाम हम ओइसे घास हम अतना मुश्किल सुबह के पटाए है। घरे एकरे लाइन लगाए रहे। खाबे का? का खाबे? और जो सब खाए हुए हम, वो खाबे। जो सब खाए हुए हम, वो खाबे। यार, का नहीं तो बियाह शादी कर अपन जुबान सही कर लो। अब का कहे रे? कैसे अपन जबान से मार मार पकड़ कर? तो ऐसे हम कहबे तू? ऐसे ही कहब। तो ऐसे कहबे? लगाए है इतना, इतना लगाए गड्डी। तू बोल। हाँ। तू बोल। ये काट ले। मारब हम, मारब तो हम तू ऐसे कैसे कहबे? और का रे? कैसे कहबे तू? हम कहबे? हाँ? कहबे तू? तो, हाँ? तो ज्यादा मन बढ़ जाता? मन नहीं। अच्छा, बुझले, तोहर सब दिखाई था। क्या दिखा ले है? लेते, नई दुल्हन लेके आते, बुजुर्ग कुल बेच देते, और 5000 का हिस्सा पावे, बाबा घंट लगे। ठीक है, क्या? अरे, मार दे, दे, दे। मार धर तेरे बा, हमें कमजोर समझे का रे? पकड़ा। अरे, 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 मार दे। अरे, मार दे। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, ओकर गाड़ी में हाथ डाल के करेजा घींच ले बाहर से। छोड़ दे। छोड़ दे, छोड़ तो हटा, छोड़। तोहे गुजरो कर जौन बताई में समझ में आ जाए। मार मार तोहार सबके गाड़ी पर सुझा जब उतर, समझा? जाता आवा तू, आवा तो हमें देखे थे, तोहरे में जाते कि हमरे में जाते। छोड़ दे, छोड़ के फरियादी आज बुढ़वा ने। रहे, रहे भैया, रहे, रहे, जा भैया, रहे, रहे। तो मार, मार, मार बुढ़वा के। जवन तोर घमंड बा ना, जौन बियाह रहे गोर के मेहरारू, अब तोर घमंड तोड़ देब। तोरे मेहरारू बढ़िया मेहरारू न लेके आए, तो मोछ फेर देब अपन, समझे? अरे जा, तोरे जैसा हम बहुत देखे हैं। देख ले, माधर चदऊ, घबरा जिन। छोड़, छोड़ ते, छोड़। लागत गए रसियन लिए ही का? ई बाप रे बाप, तब तो जमीन जायदाद कुल ओकरे नाम कइ देइहैं। और का तोहरे करी का, जा उनकर गोड़ धर। आ गोड़ नाहीं, गोड़ हम काट लेबे, आवे दे, आवे देखे दे। चल घरे। तो एक तो जेबो करी, कहाँ रहा हम? चला है देखा, तोहें इतना सुख देब न, तोहों का याद कर दू। पूरा जमीन जायदाद को तोहरे नामे लिख दे। जौन बेटवा पतोह हमसे जौन झगड़ा मार करे हैं न, उन्हन के तमाशा दिखाइब अब हम। अच्छा। हाँ, अब उन्हन के तमाशा दिखाइब। और तू डराऊ मत तनिको, बार के झोंटवा उपाड़ के भगा दू बाहरे घरे से। ठीक। हाँ। चला। देखी तब का होत हवे। का बप्पा, कहाँ इतना सज बज के जा रहे हैं? अरे गए रहे, देखत है तो दादी लेके आवत है बियाह करके। तो बूढ़ा अभी जमीन जायदाद को नहीं लेकर हम लिख देब करे। अब बेटवा पतोह के मारब लात। इतना उम्र बीत गया तो शादी करे के उम्र हुए। तो का करी, इन्हन जीव खिसिवा देहन एकदम हमार। खेत की रस्ती में इतना इन्हन बिगवा देहन मत जान ना। यही बिना गुस्सा में गए बियाह करे हैं। मारी झगड़ा हो गया हमसे। झगड़ा मार हो गया, तुके पता बा? नहीं। हाँ तो चल देख अब। चले। हाँ। ए बहिनी, देखू कुछ? का बहिनी? सुनू कि नहीं? का बहिनी? अरे, लोटन के बाऊ शादी करेन है। चला देखी आवा जाई मने। अरे, उनकर उम्र समय है शादी करे के? नहीं। चला, चला, देखी तनी ते। चला, चला, चला। चला, देखी आई, सब भीड़ लगाए हैं। चल, चला। चला, देख के आई। का बताई, जब से शादी करे है ने, तब से जिंदगी नरक होइ गई बाटे। अरे ए भोसरो खइहैं ने, बाबू उधर खिसिवाएन हमें, और मेहरारू इधर भोसरी कहे दिन भर गोड़ दबावे। अरे, हो। हे, तनी जल्दी आओ, हमार गोड़ पिरात, दबाई तो। तनी गोड़ दबाई तो। बा गोड़ दबाई? और का, दबाई पिरात। चला नहीं तो। तेजी में रात में। ऐसे करा। अरे मोरी माई रे। कुछ सुनू है गाँव में? का? बाबू दूसरा शादी करे ने, मेहरारू लियाई के आवत है ने। तू कादे दबाव न लतवा से मारब बहे तोहे। देख ले, इनकरा इतना भाव बढ़ी गवा बाटे। लियावत है दावत ना। चला। खारी भूसा, खारी भूसा, गिर, गिर, गिर। ओ तेरी की। मार खा गओ, मुँह में गुह चुआ दिया। ओ तेरी की, मुँह में गुह चुआ बे रे। चला, चला घरे, अब उन्हन के तमाशा दिखाई पहले। अब चला राज करत तू, एकदम रानी बना के तोहरा रखब, जान लो। समझ ला, जैसे गुस्सा लगवाए हैं ना, उनके सबका हम बताई था। देखी कहाँ मारे, कहाँ मारे रे लोटना माधर चोद, निकाल। ये देखा, बाबू आइ गएन का? कहाँ है लोटना? निकाल, चाबी दे यार। चाबी देख लिया है गुलबिया, देख लो, अब तोके तमाशा दिखाई था। निकाल बाहर अपनी चाबी दे, चाबी दे। देख लो, ये कुल तोहार हव, तोहरे नामे कुल कई देब हम। घबराऊ मत गुलब्बो, इहे घरा हव। इन्हन का मार के लाते से भगाई कुल बाहरे घरे, निकाल देब यहाँ से। तो मैंने समझ में आ गया। बाबू आइ गएन का? तनी आवे, चला देखी ते। दे रे तो चाबी दे रे। केथा चाबी? अरे चाबी, घरे के चाबी और केथा चाबी? और पहले हमें ई बताओ, ई के हो? तोहार माई गुलब्बो नइकी है, और के है? जमीन जायदाद लिख के को लिया है बियाह करके। हमने क्या चाबी सुधरा नहीं ना? सुधरा था। सुधरबा ना तू। सबे जब सही रहता तो हम सुधरित ना, तोहरे सब के नाते ही होता। चाबी दे, निकला यहाँ से। पहले बताओ, हमारे सब के नाते ही का होता, बोला? का होता तोहे ना पता बा? हाँ, का पता बा? इतना कुल नुकसान भा, कुछ ना समझ में आवता का? तो तू का करत रहा? घर यहाँ माछी मारत रहा का? माछी मारी चाहे जौन मारी, बस चाबी दे, निकला। चाबी ना देब, तू लड़। का लड़े? अब कागज हमारे हाथे में बा। चाबी दे, कुल होई के कहानी खत्म। वो हम तुमसे लिख दे नाम। आवा, आवा, ला चाबी। और का? मारब, मारब तोहे। का मरबे? का मरबे रे? का ले चाबी दे लोटना, चाबी दे। चाबी दे, तोहार माई गुलब्बो लेके आए, पूरा जमीन जायदाद लिख दे। नाम अब चाबी दे, निकल जाए यहाँ से। बहुत तोहार से ड्रामा हो गया। देखा थी कौन सरवा आवत है चाबी लेथे। जवन सरवा अगर चाबी लेहे और मार गांड फाड़ देब। गांड साथ साथ ओकर माथा भी फाड़ देबे। आवे देखी तो कौन लेथे। तब लोटना, मादरचोद तो हमरे आगे पैदा भा है, और चाबी हमन देबे? आय, चल जल्दी चाबी दे, निकल। तू खाली यहीं खड़ा हो, सुना, ई बुढ़वा का बस लबार लबार बोला था। मारा के गिरा के। बस, बस, बस। चल निकल हमारे घर में बाहर निकल। निकल, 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 निकल। गोजिया कहाँ है? गोजिया कहाँ है? यहाँ चल। बाप रे बाप। आवा। तू फरियाए नहीं ऐसे। फरिया लिया, जौन उखाड़े उखाड़ लिया। अभी फरियाए नहीं ऐसे। अभी फैसला पूरा हाई कोर्ट तक ले जाए। हाई कोर्ट नहीं, सुप्रीम कोर्ट जाए, उखाड़ लिया, जौन उखाड़ लिया। जा। अतरी की। जा, उखाड़ दिखा दिया मैं। कुल तोहरे चक्कर में खराब बात है। कुल तोहरे चक्कर में खराब बात है। तू माने हो तो अगर बात ना, तो ई दिन देखे ना पड़ा था।